होती। हमसे पंचन से ढोवाए रही, अब भेजिहैं उनके ससुरे मइहाँ। ई नहीं कि एक एक लड़िया भला हमरे पंचन के नैहरे बियाह भेजवाए दिए, ई ना करिहैं। और जौन है कि भेजिहैं उनके पंचन के ससुरे, और बढ़िया आराम से घर मा चाह पकौड़ी छनती होइहैं। हमार पंचन का नींद सबेरे सबेरे हराम कर दीन, हराम, कि जाओ बेड़ा ढो ढो लाओ, लड़िया में लादो। देखा बड़काई जिज्जी, हमसे पंचन से बेवकूफ कउनो ना मिली। हाँ रे छोटकी, वहै तो हमरे गुस्सा लागे, आग लागे। 4 बजे जगाई दीन, जाओ बेड़ा ढो जाए। आ सब जनी तो बढ़िया पकौड़ी चाह छनती होइहैं, हम पंचे हियाँ झुराई बैठी के, पहले लड़िया भरी लादी, तब जाए के कहूँ लई जइहैं। चले रहा अच्छा हाली हाली, एक तो ऐसन पेटे मइहाँ चूहा कूदत, सबेरे सबेरे हैजा पैठा कुछ खाए का नहीं मिला। हाली हाली चले रहा, जौन है कि ढोए ढाए के अपन लड़िया भर दीन जाए, आ भरी के फिर चला जाए हाली खावा जाए, चाह नाश्ता पानी करा जाए, भूख बहुत जोरन से लागी। अरे बड़काई जिज्जी, कैसे गिर गए बड़काई जिज्जी? अरे बड़काई जिज्जी, उठाओ। अरे बाप, अरे बाप, करिहाँव टूटी गवा, लचक गवा करिहाँव। ई भतार काटिन के ब्याह के चक्कर मा सब दुर्दशा होई गए हमारी रे बपई, रे बपई। आहा। हाँ? अरे बड़काई जिज्जी, उठी जाओ, उठी जाओ, नहीं तो आई का नीचे हम पानी उतारी के बड़काई जिज्जी हो। नहीं रे, ओ नीचे नाई से हमार धोतीवा सब गीली होई गए, वही मइहाँ पानी में सराबोर। उठी के आई थे कौनी तरह, नीचे ना आए, उठी के आई थे, नहीं तुम्हारी पंचन के धोती भीगी जाई यही मइहाँ सब। चलो बड़काई जिज्जी, कैसे निकिता ना हो बड़काई जिज्जी? तुमका गुगुट्टा हो, अबहिन बतउबे निकिता ना हो, जैसे लागत कहूँ रिश्तेदारी माई हाल चाल पूछती निकिता ना हो, देखती नहीं न वही मइहाँ चोटा लाग गए हमरी आँखी मा। चल अच्छा बड़काई जिज्जी, चला जाए, लड़िया में लादे दीन जाए, फिर वही की बादी अब जौन है कि रोटी पानी करा जाए, नाश्ता पानी कुछ। चले रहा हाली हाली, बड़काई जिज्जी के चोटा लाग गए। अरे राम हो, भतार काटी दोनों की दोनों चली गई। देखा मनेवा पीछे खड़ा, ई नहीं कि हमका पंचन का सहारा दे दिए। अपना वही मइहाँ धान के मूठी लइ ले जात है, हमार पंचन का बोझ नहीं रखवाई सकत कि ढोवाई लिए। आजकल के मनइन मइहाँ कौनो सील नहीं कि मेरिया काम करते लाती निकहाला फकराई लई। देखे बहिनी हरी, देखे भैया बाबू लोग, देखे दीपा बहिनी मिल्कापुर से वाली दीपा बहिनी, देखे, देखे हरिओम जैसा वाला भैया, चोटाई गए न ब्याह ढोई थे। का करी, हमरे नंद के घरे जाए का ब्याह है, ससुरिये, आ नंद चंपा चमेली, वही दुई जनी बैठी घर मा पकौड़ी छनती होइहैं। आ हम पंचे हियाँ 4 बजे उठाई गए न ब्याह ढोई थे। हम पंचन के हियाँ सब करम हुन जात है, पेट खाली अपना का चूहा कूदत है भैया। चली भैया, लई चली, नहीं त फिर औरो ब्यार मा ब्यार होई जइहैं, त औरो खाए का कुछ ना मिली। आई तो नानी होरी हमसे पहिले चली हुआँ से, हैं? अब पहुँचेन हम पहिले, कहाँ रह गई रहा दुई जनी गली मा? कहाँ रह गए न है बड़काई जिज्जी? अउते तो रहन कि हुआँ बैठ के सौताए लागे न है कहूँ। अरे तुम का जानी कहाँ से नांगी फांदी के चली आयु। चलो बड़काई जिज्जी भाई, दुनिया भर की बातें बाद में करियो, हमरे लागी भूख। एक लड़िया लादी दीन गवा ढोए ढोए। अब चलो पहिले हुआँ चाह नाश्ता करी चलो, ओके बाद जौन दूसर लड़िया का चक्कर लगवइहैं जीजा, तो फिर जौन है कि ढोवा जाई। चलो, तुम जानते हो कि हमका बना बनावा चाह पकौड़ी मिल जाई, देखा बे तुमका कसा का मिल जात चाह पकौड़ी। चलो, चल के हुआँ चूल्हे में घुसो चले, त कहूँ खाए का मिली। जौन बनाई नहीं चंपा चमेली बच्ची होरी, तौन खा ली नहीं, औ का हमका धरी है। का करे का बड़काई जिज्जी? खा ली नहीं है तो खा ली नहीं, हाथ पैर थोड़े कटी गए। चलो बनाई चला, खाई चले। देखे मामा झिली, देखे भाई, हम कहते रहना ना कि खाए खाए जौन चाह पकौड़ी जौन है कि बैठी गई हुई, हमका पंचन का न धरी है। देख, या चूल्हा सबूत है, देख चूल्हा बुतान परा है, सब खाए खाए पकौड़ी चाह अपन निकाल लीनी, अपन बर्तन वर्तन मान धोए के धर दीन होइहैं, कहूँ खर्रा लिया सौती होइहैं, सब की सब परी होइहैं। अब हमका पंचन का ना बचाइन कुछ। चलो बनाओ, चूल्हा चौका करो, तब खाओ। हाँ बड़काई जिज्जी, अरे बहुत नालायक है, बहुत नालायक है। हम तो सोचबे नहीं भन है, कम से कम बूढ़ा के तो सोचे चाहत रही कि अरे तो उनके ससुरे खातिन हम ब्याह ढोआवे गए न, लड़िया लदाए रहन, तो यहाँ नहीं कह सकी अपनी बिटिया टिटियन से कि जौन है कि चाह पकौड़ी बनौतो होइए, नाश्ता पानी, खाना पानी तो उन्हों तीन उनका बनाई ली हो। बिटिया खा ली नहीं है, बूढ़ा खा ली नहीं है, लड़िका खा ली नहीं है, हम पंचे बैठी भूखन मरी। चलो बनाई तो खाई हुआँ से आई थके मांजे। देखे बहिनी, भैया, बाबू लोग, देखे ई दशा है हमरे घर मा। मतलब नंद भौजाइन मा, बिटिया पतोहन मा यहाँ कतना जमीन आसमान का अंतर। पतोहे जैसे फरहा ही फरहा, मने खेते करि के आवे, अब घर मा आवे तो घर मा उफरे आए। अब बहिनी, अब अपनी नंदे खातिन, ससुरे खातिन बियाड़ा ढोआवे गए। मुदा हमरी सास ई नहीं कहि सकी कि चलो नंदे घर मा है तो कम से कम जौन है तुम्हरे ससुरे के बियाड़ा ढोई जाई रही, तो चलो भौजइवन खातिन खाना तो बनाई दियो, कम से कम बिचारी खा लेहैं, आई है तो। ई तनकी हमरी सास है, कतना भेदभाव करती बहिनी। हाँ चली बहिनी, अब बनाई चले तो खाई चले। जू जुड़ाए गवा देख के चूल्हा जू, भूख पियास तो ऐसन हारी गए। देखियो बहिनी, अपरड़ा बाजपेयी बहिनी, रश्मि बाजपेयी बहिनी, देखियो का करी बुढ़ंचौ का, आपै बताओ का करी इनका हम। अब का करी अपने नंद कइहाँ, बैठी बैठी यहाँ परे परे 6-6 महीना से खाती है, ऊपर से इनके ससुरन खातिन काम कर रहन, ऊपर से खाना न बनाए के धरी, न नाश्ता न चाह, आ छूछ चूल्हा देखाई दीन, दुआरे दर्शन होई गे। चलो बहिनी, फिर बनाई वनाई, का करी बहिनी, हमार त ऐसा दिमाग करम फूटी हम आपन चनकेरी। दिल दई के दिहातिया मलाया पिया, दिल दई के दिहातिया मलाया पिया। ओ दिल दई के दिहातिया मलाया पिया। तब तौ कहे ओ हमरे महला दु महला, महला दु महला हो महला दु महला। अरे तब तौ कहो हमरे महला दु महला, महला दु महला हो महला दु महला। अरे टूटी मड़ैया दिखावा पिया, दिल दई के दिहातिया मलाया पिया, दिल दई के दिहातिया मलाया पिया। अरे टूटी मड़ैया दिखाया पिया, दिल दई के दिहातिया मलाया पिया। हाँ बहिनी, झूठी झूठी बोली बोली सब शादी बियाह कर लिहिन न। पुराने जमाने में यहाँ तही हम पंचेंसी है। आ जो घर में आएन तो कुछ नहीं, भूजी भांग। बहिनी, आजकाल ही जब तक ठोंकी बजाए के, जब तक घर दुआर हर चीज जब तक पता न कर लिया के चाही, जब तक बियाह न करे के चाही। पहिले तो कहिन बहिनी, ई है, वो है, पक्का घर बना, फर्शदार है, टेल है, पत्थर है, संगमरमर है, शीशा जैसा चमका था। अब हियाँ आएन तो बहिनी, वह गोबर पाथा, वह भैंसिन का चारा पानी है, रोज घर दुआर लीपो, रोज सब कुछ करो, दिमाग खराब होइगा। हाँ बहिनी, या तो झूठ न बोले, सच्चाई बोल बोल शादी बियाह कर लिए तो नहीं खलता है, तो सच्चाई मनई जाने करत। अगर झूठ बोल के मनई कइहाँ पलझाओ, जौने मनई का मेहरियन कइहाँ बिटियन का पटाई लियो, बाद में यहाँ आवे तो भूजी भांग नहीं, तब ज्यादा खलत है। आजकल बियाह करे के चाही, खूब अच्छी तरीके ठोंक बजाए के देख लिए के चाही, तब करे, नहीं तो ना करे, चाहे कुंवारे मर जाए। चली बहिनी, चली, हमार पंचन के करम किस्मत में आया है, अब बाहर करके आन, अब घरहू करी बहिनी। चलो बहिनी, तब तक के लिए राम राम, टाटा, गुड बाय, प्रणाम, नमस्ते।